बाप रे बाप। ओ देखो ससुर का। हाँ? बाटे बिस्कुट लान, पानी लान, बाप रे बाप। ये कुंभकर्ण के नींद सोवत है। बाप, ये देखो दादा, ये सुताई देख लो। रुक जाओ, हम ई लोग के बताई थे, बिस्कुट पानी लाइन के मार लड़के काटे वही है, कुल रात भर मेहनत किए वही है, एकदम से परेशान किए, एकदम कौनो कटबई दिन जौन काट के गए हैं, वही उतना काटे हैं, बताओ, ये सोवत है, ये लोग, बाप रे बाप, रुक जाओ, हम बताई थे, ये लोग सवाई देख लो, सवाई देख लो, सवाई देख लो, ये तुम ना यार, बात का होगा? तो ना बुद्धि? ना, तो ना लागत बा। अच्छा, सो, कोनो कील उल मत दे। ए, कहाँ जाते हैं? हाँ? कहाँ जाते हैं? अरे, जात रहन वो गन्नवा। गन्नवा बोए, पत्नी बढ़िया हो गया बा। पत्नी बढ़िया हो गया। एक दाईं बरस गया है। एक गेहूं पइबो, ये ना यार कटाओ। चल, धर, धर, धर। गन्ना ना बोए, धर, कुदार धर। तो कहाँ हम लोग हंसुआ, हंसुआ लेहे? जा लेके आओ, जाओ हंसुआ लेके आओ। मने कुछ समझ में आए? का बा? कैसे नालायक है, तब नालायक है जो दोनों जने। ई का रिएक्शन निकालत ही? हाँ? ऐसे, ऐसे का करती? अरे गन्नवा बोए जरूरी बा कि? गन्ना बोआई से, गन्ना बोआई से, यही ने कब मारबो, वलरी जाबो, नहीं तो चला जाओ, हंसुआ लेके आओ और दो जने गेहूं कटाओ, गेहूं अगर भीज गए थे, तो एको दाना पैबो नहीं, और गन्ना चारू ओर बादो बोए उठी, समझो? लाओ, अच्छा, फुरवा ले जाएंगे। हाँ, एका लेके जाओ। चलो, आ चलिए, चलो, चलो। जाओ, जाओ, हंसुआ ले। झट से लेके आओ। चलो, हंसुआ ले। जल्दी से। समझो, कुल काटक बाय। जाओ। का बताई, इतना नालायक है सारे नहीं से। यह बुद्धिदार नहीं है। कहन कि आओ हंसुआ लेके, हंसुआ लेके ना आए तो फरुखा लेके आए। तो तू लोग अपने मन के जात बाटे गन्ना बोवे। गन्ना तो हम चार रोज बाजू सारे के बोए कहिया, घास के खाद डाल के हो जाए चार, अरे रात बाढ़ जाए। लेकिन गहुआ घास फिर से भीग जाए तो आपको दाना मिली, सब चौपट हो जाए। नानी लोगन के का खोई घर में बैठ के भोगतारा बनी बाटी। आओ तो बताई तो तुम हमसे। आ जाते तो बता देते, घर से चला फिर आते। आ गए, आ गए। आ गए भैया? हाँ। ले, ले, हथुआ ले, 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 ले। लाओ। हथुआ तो ला है। हाँ, हथुआ, हथुआ हम हाँ, तो दोनों मिला काटो ना। हाँ। और ये कुल व्यवस्था तर काट लाए। अरे दादा, ऐसा भाई कि कबो कमर उमर तनिका पिराए लागत अच्छा, है। हाँ, हाँ, ये बात है आराम बच्चा। कर लो। हाँ। और दो इन लपिया मेहनत से काट डालू। अरे, ये रतिया भरे हमरे सब काट डालो, सुबह गुरथा उरथा लेके आओ, बनवा लेंगे। पक्का? हाँ, हाँ। पक्का। तो हम आज नहीं आते। ना, का करे वो? रतिया भरे हम लोग काट के गिरा दिया। हाँ। हाँ। अच्छा, तब ठीक बात है, तब बहुत बढ़िया, तब जाई? हाँ, जाओ, जाओ। हाँ, पानी वानी लेके भी नहीं आए? हाँ, हाँ, जाओ, जाओ। ठीक है? जाओ। मेहनत के काटे लो भैया। हाँ। एकदम साफ हो जाए। अरे, एकदम साफ हो जाए, तुम चिंता ही ना करो। हाँ। ई दू बेटवे तोहरे का करे खातिर? हाँ, बच्चा हमारे पाले ही नहीं आते, हाँ। बकरी के सब काट डाले, कुल एकदम गिरा दिए। अरे, एकदम साफ कर दिया। हाँ, एकदम। तू टेंशन ही ना ले। देखो लड़का, ये ठीक बा। सुबेरे, सुबेरे अइबो तो देखबो खुश होइ जा। हाँ। हाँ। सब बच्चा हमार ठीक बा, ठीक बा। ठीक, ठीक बा, हम जाई जाता। जाओ, जाओ, जाओ। पानी वानी दे यार, चल जा। और काटे हुई है बेचारे, बड़ी मेहनत किए हुई है। अही गुरथो ले ली, कह रहा कि लेता हो। गुरथो ले ली। और काटे हुई है, बनवा तब आई। लड़के हमार को बड़ी मेहनत किया है, ले चलते ही पानी पियाई। और दोनों मिला रात भर काटी नहीं। गुरथो ले जाबो, बांध के आई थे, बस संझा दवाई ले, अब हम छोड़ो, छोड़ो, तो बरसी बरसी जाए एकदम। लेकिन तो लागत बाटे, ऐसे खड़ा है बात है, कहाँ चला गए भगवान को नहीं पता है। ए पपई कहाँ चला गए दादा, एकदम खड़ा खड़ा है, और कहाँ गए? बाप रे बाप। हाँ? ओ देखो, ये सब सोवत बाटे, बिस्कुट लान, पानी लान, बाप रे बाप, ये कुंभकर्ण के नींद सोवत है। बाप, ये देखो दादा, ये सुताई देख लो। रुक जाओ, हम लोग के बताई थे, बिस्कुट पानी लान के हमार लड़की में काटे वही है, कुल रात भर मेहनत किए वही है, एकदम से परेशान किए, एकदम कौनो कटबन की जौन काट के गए हैं, वही उतना काटे हैं, बताओ, ये सोवत है, ये लोग, बाप रे बाप। रुक जाओ, हम बताई थे। ये लोग सवाई देख लो, सवाई देख लो, सवाई देख लो। बरसात का हो? हाँ? बरसात है? ना यार, बरसे का, तू बरसात तो ना बुद्धि? बुखार तो ना लागत बा। क्यों रे? तीन हुल मुद्दे हो। हो सकत है। सारिया नहीं तो कुकुर मुद्दे हो, देखो बाप रे बाप, कुकुर मुतत है। ये नींद में। अच्छा जी। आ, दादा, है, देख, सबेर हो गया। अरे, सबेर हो गया। क्यों रे? इनके भगाई दे, इनके भगाई दे। हे दादा, हे दादा। हाँ, दादा, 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 दादा। ए दादा, ऑर्केस्ट्रा देखे रहे ना। ऑर्केस्ट्रा देखे, आओ दे, आओ देखाई तुम्हें। ऑर्केस्ट्रा देखे, बाप रे बाप, मारी हूँ, जितना काट के गए रहे, उतना ही काटा बाटे। भगवान, ये सारे आज सोई गए, बड़ा सजवन सोई गए है। हमार तो जो कार्य कर दी एकदम, मारी लड़ी है जो काटे, पानी लान मने हो, देखो दादा, इतना प्यार से दुइना लेके आन, लड़के काटे हुए कुल अब्बे बांध उठी। तो ये सारे आए सजवन सोई गए, ये जो देखा था, बिस्तर लेके था, पर हम समझ ना पा रहे हैं कौन मेर बिस्तर लेके जात बाटे, का करे करके। अब चली थे घरे बताई थे। मारे खुद शिकार हमके दादा काटे हुए हैं। अरे दादा, वो तो बाल मार के आई। हाँ। हमार हिम्मत ना है वो। यार, हमरो थका है बहुत ज्यादा। ले रे पगड़ी बांध, ले दो। अरे दादा, जानो ना, मूड़ बहुत ज्यादा हमार पिरात बा। क्यों रे? तो बांध लेता है। हमारे मूड़ में पाका है। क्यों रे? सारे ही ना कहते दोनों मिला के तू ही ढो, क्यों रे? तू ही ढो। तो बहाना दादा, किया। बहाना ना है वो, बहुत सही बात है। ठीक बात है, करो। कपड़वा फाट जाता है। फाट जाता है, ठीक बात। ई मूड़े कीड़ा तोहरे लोग के ठिकवा देब। काट भाई और दाई ले, को ले चली घरे पहुँचवा दी, तब तोहरे लोग के मूड़े कीड़ा हम ठिकवा दी। घबराओ ना, उठवाओ। हाँ, उठवाओ। हाँ, ढो। तो हरामी नालायक हो जाओ। बड़ा वजन बा हो। जाओ दादा, सो जाओ। बिछान गहुआ भर बा। बहुत दिमाग खराब हो गया है। काटी हम, ढोई हम, ये ससुर लोगन के कह दी कि चलो काटा भैया, तो यहाँ दहिने बाएं होके ऑर्केस्ट्रा देखा था। नालायक तब बाटे, यहर कहो वहर दन से नाक गई हैं, चाहे दिन भर चौराहे बैठा रही हैं, तब नालायकी करत हैं। रुपया पैसा ससुर लोग कमाते नहीं हैं, एको रुपया। ए भैया, ए, यहाँ आओ। हाँ। तो हमरे सबका कंकारी पड़वा कह डारता है दादा। क्यों रे? हमरे सबके अब तक बियाह भयो तो इंस्टाग्राम पे रील फिल्म वही संगरी बनावा। क्यों रे? लड़कियों हो जाते। लड़कियों हो जाते। तब? तो कुछ लागत है ना समझावे पड़ी। अरे डायरेक्ट तो कहना ही नहीं। अरे तो हम गाय बताई दी। बताओ। हे दादा, बियाहवा कराई दे, हे गनवा गाय दी, तेरे समझ जा। आओ जी, आओ जी। अच्छा। सारे का बतवा दी? हे दादा, हे दादा, बियाहवा कराए दा, उमरिया ढली जाई, तब का करबा? हे दादा, भैया तार के ढला जाता। अबे मेरा बाबा भाई बहन है कि अबे 22 साल का कहाँ भाई रे? तेरे खा खा मोटवा गया नहीं है तो दौड़ा हो गया है तो बियाह सा बात भाई बात क्यों? बियाह का भाई बाटे? कौने उम्र पे हम लोग के बियाह होई हो? अबे 5 साल बाद करबै रे। बियाह कर देबे तब का कमाबे खाबे बे? कैसे कमाबे खाबे रे? अरे हमरे सबका दिमाग बहुत तेज है, कैसे, जाने नहीं? कैसे बता? अरे बहुत दिमाग तेज है। बताओ रे भैया, बताओ। बियाह करो तो आमदनी बढ़ जाई। बता, बता, बता। बियाह कर देबो, हाँ। मेहरारू आ जाई। हाँ। मेहरारू नचावा जाई, हाँ। अपना कैमरा चलाई, हाँ। इंस्टाग्राम पे रील बनाए के डाला जाई। तो आमदनी चालू। नाची और तो लोग कैमरा चले। और का? इतना सारे नहीं के, मारे जितना हमारे को चौपट कर दिया वो। लुंगी पहिरे हो, ओकरे अंदर अंडरवियर फाट बा, तोहर बड़ा इज्जत बा। ये नहीं के, ये कैसे दिखे गिरा था हम? अरे मने टी-शर्ट पहिरे हो, बंडिन 13 ठो छियत बा, तोहरे बड़ा इज्जत बा। इज्जत बा। अरे नहीं के इज्जत ना, तो नचा के इज्जत करबे। ना हीरो हीरोइन पुरान सब नाचत गावत हैं। हाँ। कितना रुपया कमाए, उनके लड़के क्यों आवत हैं खेते में धान काटे, गेहूं काटे? गेहूं काटे, हाँ, ये सही, गन्ना बोए के आवत हैं। सब सही से बियाह होता है। बढ़िया चारपहिया में बैठ के घूमत हैं। बढ़िया एक नंबर का ले आई। हाँ। हाँ, ये नंबर। चलो। हाँ। हाँ। चलो। अब बढ़िया वीडियो बनाओ। हाँ। चल, ठीक है, चल, चल। ए, चल, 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 मुड़वा दिखाई दे, चल, चल। मुड़वा? हाँ। कहाँ? ए, डॉक्टर बैठा था। चलो, तब चलो देखी। चल, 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 चल। मुड़वा बहुत पिरात है तोर, कौनो काम नहीं करती, चल, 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 दिखाई दे। मुड़वा हमार, यह काम है भाई, ये भाई, डॉक्टर के बुलाई, रुक जा। अरे, टाइम खोला वाला है, दादा। बताइए का बात? ए, डॉक्टर, डॉक्टर हो। हाँ। ये तनी देखो, लेटो, मेरे मुड़वा तो पिरात बा बहुत। पिरात बा? हाँ, डॉक्टर साहब। नहीं, नहीं। हाँ, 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 ये पिरात है। पिरात है ना? हाँ, हाँ, बहुत पिरात है। हाँ। चलो, नीचे ऐसे सो। हाँ, ये तो टायर खोले वाला हो। अरे, मुड़वा खुल गया ऐसे। अरे, नहीं, दादा, अब ठीक है। अरे, अब ठीक है, बिल्कुल, हमारा मुंह खुल गया। हमारा मुंह खुल गया, हमें जाए दो। अरे, ऐसे टायर खुल जाता तो मुड़ ना खुले। आओ, सही करी मुड़वा। नहीं, हम इसे ऑपरेशन नहीं कराएंगे। अरे, ऐसे चल तो दिखा दे। भाई, नहीं आएगा, कौन करा? कोई नहीं आएगा। हे बाबू, हे। हाँ, कहो। देखो, ये लड़का बहुत परेशान है यार। परेशानी बा? हाँ। का मुड़वा फूट गया बा का? अरे, बाका हो गया। बाका? हाँ। लो, देखी, देखा तो। लो, खोलो, खोलो। नहीं, रुको, रुको, रुको। अरे, हम टायर खोल दी थे, ऐसे टायर हे, मत कभी, टायर, टायर खोल गया। डॉक्टर हो के पंचर बनाओ। अरे, रुक जा यार, भैया को सही हो जाए। जानो? तो कितनी देर चलो बंद हो जाए? हाँ, नहीं, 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 तनिको मौजी नहीं पड़ी। अरे, मान लो तू डॉक्टरी करावला है कि हमार पंचर बनवाला? नहीं करे, नहीं, नहीं। रुक जा भैया, रुक जा, रुक जा।